अरे मछरी मुर्गा खाएंगे, ठंडी दूर भगाएंगे। हम मछरी मुर्गा खाएंगे, बॉडी खूब बनाएंगे, को काका। हाँ, हाँ बे सुखवा। अरे सारे, मछरी मुर्गा में जवन गुण बा ना, उ पूरे दुनिया में कौनो चीज में नाई ना। हाँ, जान ले बड़े मौका से पुतैया के मुर्गा भेटाइ गा दुई ठवर देसिया हो, ताले मा से मछरी मार लावा गा। अब जान ले नए साल के पार्टी आज अपने सबके आजे होइ जाती है। आहो काका, त दाबी के खावा जाए। आहा, का मस्त बना बा हो काका मुर्गवा। मछरियो केतना सोन सोन महकती बा। सोचा काका, जब सूंघे में एतना मजा आवत बा, तो खाए में केतना मजा आए। ए सुखे बेटवा, ई दाल, चाउर, पनीर, टनीर, सारे में कुछु रखा बा। सगरो विटामिन यही मछरिन मुर्गम तो रहत है। हाँ, विटामिन A, B, C, D सब यही में रहत है। अपने पुरखे पुरनिया यही सब तो खात रहे, तब तो बॉडी बनाए रहत रहे, एकदम तंदुरुस्त रहत रहे। 80-80 साल होइ जाए, आँखी से बढ़िया एकदम चकाचौंध देखात रहा सबका, बाल एकदम झलकउआ रहत रहा सबका। हाँ हो काका, आपके जमाना में तो यह दाल चाउर खात खात सारे के दिमाग खराब होइ जात। देही लागत ना कुछ। हाँ, तो चल सुखवा, देर ना करबे, अब शुरू करा जाए। हाँ, पहिले लेग पीस ही शुरू करी। हाँ, छेदी काका, तू अकय वाले के लेग पीस शुरू करा, हम ये वाले के लेग पीस शुरू करत हई। हाँ, हाँ, सुखे बेटवा, जब के रियत के एकदम खाए का है। बड़ा दिन बाद ही मछरी मुर्गा भेटान बा। बस खाली यही के सथवा का शीशी होइ जात, तब तो मजा आइ जात। हाँ हो छेदी काका, सही कहा, एक बोतल दरुइया और मिली जात, एक सथवा तो मजा आइ जात, मजा डबल तिबल होइ जात। लेकिन का बताई यार, पैसवा हइये नहीं ना, कहाँ से यार दारू वारू मिले। हाँ, बे सुखवा, अब का करे जाए सारे, जब पैसा ना है न कहाँ से दारू लावा जाए। जवन बा वही से चल शुरू करा जाए, पार्टी हुए ही से। अरे जे खाई मुर्गा मछरी, न लागे वकर सरदी। हाँ, जाना सुखे बेटवा। अरे जे खाई मुर्गा मछरी, न लागे वकर सरदी। कि बड़ा गुण बाटई, हाँ, बड़ा गुण बाटई मुर्गा मछरी म बाबू, बड़ा गुण बाटई। हाँ दीदी, हाँ, यही वरिया से महकिया आवत बा। चल देखी तो का बा महकत बा बड़ा। हाँ, चल बहिनी, चल। अरे, अरे, घरा तक आवत रही महकिया, चल देखी तो। सूंघत सूंघत हियाँ आइ गवा का। ई पेड़वा तरा वरिया से आवत बा, चल देखी तो। हाँ, हाँ, चल दीदी, चल, चल। अरे मुर्गा मछरी खाएंगे, बॉडी खूब बनाएंगे, ठीक है। नए साल कई पार्टी भैया आज हम मनाएंगे, ठीक है। अरे दीदी, ये देखा दिया, ई तो बुढ़वा सुखवा बैठा है मुर्गा मछरी लइके। देखा दिया, बहुत ढेर के बनाए हैं, यही के महकिया आवत रही जानी दीदी। अरे बहिनी, अरे बहुत मस्त मुर्गा मछरी बनाए हैं तो सुखे भैया छेदी काका। अरे दुलहिन, तू कहाँ हियाँ सूंघत सूंघत चली आयु? अरे बड़की भौजी, सड़वाइन, कहाँ तोहरे सब हियाँ ऊपर ही आए पाया? अरे सुखे भैया, हमरे सब वहीं घरे बैठी रहन महाराज, और फिर महकत रहा कुछ, वह सूंघत सूंघत चली आए। अरे बहुत बढ़िया मुर्गा मछरी बनाए हैं तोहरे सब, हमरे मुँह तो पानी आइ गा देख के। अरे दुलहिन, अब हमरे सब मुर्गा मछरी चाहे नीक बनाए होई, चाहे बेकार बनाए होई, आ तोहरे कौने काम के बा? आ तोहरे कुल घर यहाँ भगतिन, का मुर्गा मछरी से कौन मतलब बा तोहे सबका? अरे नहीं छेदी काका, भगतिन न टकतिन, वो नहीं चल बोला बापा, हमें सबका पाल जाए रात, वो नहीं खाए, मामा को ना खाए के मिलत। और अपने नैहर में रहन तो हम रोजे मुर्गा मछरी बनत रही है, हमें बनावत रहन, हमें बहुत पसंद बा जाने। ये दीदी, चिरौरी करा बुढ़ऊ से, अपने सबका खवाए दे मुर्गा मछरिया। हाँ, हाँ, रह जा बहिनी, रह जा, बुढ़ऊ पलझावत है। अरे बहुत गुलगुला पकौड़ी खवाए है बुढ़ऊ का, मुर्गा मछरिया कैसे न खवाएंगे? अरे छेदी काका, अकेले अकेले बैठ के खाता है, हमरे सबका लावा दिया कुछ, काठी लेग पीस हमरा से खावा जाए। आओ, लेग पीस? अरे बड़की भौजी, तुहू मुर्गा मछरी खात हिउ? अरे सुखे भैया, मुर्गा मछरी खाए के बा भाई। अपने नैहरे में रहन तो मछरी मुर्गा बनाए तो सबसे पहिले हमरे थरिया साफ होती रही। अरे बाप रे, एतनी बड़ी भुखड़िया है भौजी। अरे दुलहिन, उ नैहरे के बात तो ठीक रही, उ जमाना चला गा, बनवारी खिए तोहार बियाह होइ गा बा। वहाँ एतना बड़ा भक्तिहा मनई जान जइहें कि मुर्गा मछरी खाए है तो घरे निकार देइहें तुहें। अरे जाते छेदी काका, चुलबुला के बप्पा पता चले तब तो निकारिहें। उनका कानो कान भनको न लागे। आप ज्यादा बहाना न मारा, एक एक प्लेट हमरे सबका दिया, लेग पीस खावा जाए हमरे सब। हाँ दीदी, हम तो ई जो मछरिया फ्राई करे रही बा, इहो खाब। अरे छेदी काका, यार तुहसे कहन कि चला वही काली पहाड़िया वहीं ऊपर बैठ के खावा जाए, हुआँ केहू आए जाए ना। किंतु माने ना, अब देखा आई गइन। बे सुखवा, जब किस्मतिये सार भरभंड बा, तब काव करा जाए। हमहू तो कबहू ना सोचे रहन कि दुलहिनिया मुर्गा मछरी खा। बोल दिया खा बहिन बतावते दुइनो बहिनिये भुखड़ी हैं। लागत बा खाली चिखइन का भरे खोए अपने सबका, बाकी तो नहीं दुइनो खाई लेइहें। तेरी के, छेदी काका पूरा प्लान भरभीष्ट होइगा। इतना मेहनत कई के चोरी त पुतैया मुर्गा पकड़ के लाएवा गा, बनावा गा। नदिया में हलि के मछरी मार के लायन ठंडे पानी में। सब मजा अभी है, दुइनो जनी लुटिहैं। अरे सुखे भैया, छेदी काका का सोचत विचारत हा? एक एक प्लेट लाते रहे, हमरे सबका दिया, खावा जाए हमरे सब। हाँ, हाँ, लिया दुलहिन लिया, अच्छा खा तोहरे सब खा। का मीना हाँ हम थोड़ा करत हई। भाई गया हा खा, तोहरे सब लिया खा। हाँ, हाँ, लावा काका, लावा। हाँ बहिनी, हाँ। खाए रहो, खाए रहो, आज तो गठाई जाए। बड़े दिन बाद जाना, बहुत साल बाद मुर्गा खाए के मिलत बा। हाँ दीदी, हमहू जब से हियाँ जीजा घरे आए हैं, मछरी मुर्गा के मुँह नहीं देखे के मिला। आहा। हाँ? रे मोरे बापा, हिया देखा मोटकी का, जैसे कई जनम के भूखी हुए दुइनो। अरे मोरे मैया, एतनी हाही मेहरारू त अपने जिंदगी में हम कहूँ नाई देखे रहन। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, ए चुलबुला के माई। अबे सुखा के गोहरावत बा का? अरे चुलबुला के माई, त हियाँ आइस रे। का रे मोटकी, का रे? त हियाँ मछरी मुर्गा खात है रे? असल होइन तुहू हियाँ बैठ के लेग पीस काटतिया। अरे मोरी माई हो, ए तोरी मेहरारू कैसी तैसी करे त हमार धर्म भरभीष्ट कई दीस रे। अरे चुलबुला बाबा। अरे का हो बनवारी पाड़िया, अपने आप का बहुत बड़ा भगत कहत रहा, कहत रहा हमार पूरा खानदान आज तक मछरी मुर्गा छुए नाई न। और मेहरारू सड़वाइन तो देखते भरे में टूट पड़ी लेग पीस पे। मोटको, तुहका ज्यादा मुर्गा मछरी खवासी लागी बा। रहा अब, आज के बाद घरे में हमरे कदम न रखी, नहीं तुहका काटी डारब मोटको। अरे चुलबुला।